अरे ए पिल्लू के अम्मा, कहाँ बाटू हो? आज हमारे यार दोस्त घुरहू और हगाने आई हैं, तो तनका पकौड़ी सकौड़ी बनावे के है, तो आज तनका बनाए दिहा। ई जान लिहा पिल्लू के दादा, हम कुछ बनावे ना पाए, ठंडी महीना बाटे और हमार तबीयत खराब होई, तो हगाने और पटाने तोहरे जोन मित्र बाटिन, यार दोस्त, उ हमरे कामे नाहीं हैं, एका जाने रहा। भला भाई, जब तोरे नैहरे के सब आवत है, तो बहुत कमर लटका लटका कूट कूट बनावत बाटू, तू कुल खाना बनावत हू। और आज अगर हमार जिगरी यार आवत बा, तो तू दुनिया भर के नौटंकी करत बाटू। देखा पिल्लू के दादा, हमसे ज्यादा बहस ना करा, बहस करबा तो तू बहुत ज्यादा दिक्कत हो जाई। और हम कौनो भी कीमत पे हम कौन बनाए ना पाए ठंडी महीना। अगर इतना तुम्हें बनावे का खियाव शौक होए, तो जाओ और तू जोन है नौकरानी रख ला, हम नहीं कुल काम कर पाए तहार। देखा भला बा, गुस्साओ ना, हम तुहें जौन बजरिया में देखे रहू पियरका रंगा के सड़िया, उहो लाइक तुहें दे देबे, तू बनाए दे, आज हमार इज्जत जौन है बचाए दा कैसो, अब तो दावत दे दिहन, तो तनका आज बचाए दा, तुहें सड़िया लाके दे। देखा पिल्लू दादा, तुहें हम बताए दीत है, अब तू झूठ ना बोला, तो हमार कमजोरी जानत है, सड़िया तो हम लेके छोड़ब, ठीक बा, आज हम बनाए दीत है, लेकिन बर्तनवा वगैरह तू ही सफावे के पड़ी।